जल्दी जल्दी साना आटवा जा। मामा, भूखी के मारा रहाइस ना आए भाई, कैसे तरह बनावा। का बे, हमका देख के चौंकत आता है? यार, मारे न हमार यार, खेतवा कच्चा कइ डाइन यार। अब पता ना है, जौन बोड़ा बोरे जामत कि ना यार, तो इनका सब चितऊ ना पड़ता है। काती बिरई बहादुर खाली है का? तनी यार, नाम ढंग ले करा, बीर बहादुर नाम का बिरई। अरे, होइ गया यार, काती में मशीन ना चलता, सही कइ देते हैं। चला, पिलास है ना? हाँ, है मशीन है। चला, चली। भंडारी यार, हियाँ तो ढेर यार कार्बन जम गया है यार। जमा है यार, ओका सही करबे, इतना जानत होइत हम कइ ना लीत। कहो जौन अपने यूपी में दोनों लौंडे कॉमेडिया बनावत है नवधी भाषा का है, वो अपने प्रतापगढ़ तो है ना? अखिलेश और रमेश बात करता है का तू? हाँ, हाँ। अरे, उन्हन अपने प्रतापगढ़ के हैं यार, नंबर 1 कॉमेडी उन्हन बनावत हैं। अरे यार, उन्हन कॉमेडिया बड़ा मजा आ गया भाई साहब। जब कतो खंभा उम्भा चढ़ के लाइन जोड़े खोद ना, बिना देखे चढ़ित ना, और जब चढ़ गए, एकदम कॉमेडिया देख लीन ना, तो और मजा आ गया लाइन जोड़े में यार। एकदम देखा दे, तोहरो जोड़ दी, बहुत जल्दी हो जाए काम। अरे यार, 5 मिनट सिट डाउन ले, नहीं पहले लाइन जोड़ दे, नहीं तो आज ये लाइट तो जोड़े है कहर के तू। अरे यार, मिस्त्री वीर बहादुर हाँ यार, तू एकदम वीडियो देखा दे भाई साहब, चलती लाइन जोड़ देबे यार। प्राइवेट यार नौकरी करता है, इतना कमाता, तू एक ही मोबाइल ना ले सकता है। अरे यार, लाख का हम ढेर कमात होई यार, लेकिन जब मेहरारू खर्चा आंटी ना पाए तो का मतलब है हमरे कमाए ने यार। बात ना देखो, कोनो बात ना आई ने यार। इहाँ ऊपर आवा तनी यार, एक लाइन ये छुए खी तो। एकरे मतलब लाइन हेमे ना आवत, ये हेमे आवत है। तू यार मिस्त्री लंठ है का? का भा? अगर लाइट हो त हम निपुरिन जाइत। अरे तो यार टेस्टर ना, ना तो का करी, अभी चेक करब जरूरी है ना। अरे तो ऐसे चेक कीन जात लाइट। ठीक है, चला काम होइ गई तो है, बन गई। रुका तनी पावर हाउस फोन कर दी, लाइनिया दे दे यार, चेक करी तो अब हिसाब किताब होए। कर ले फोन, कर ले। हेलो साहेब। हाँ। हाँ, ये लाइनिया हम जोड़वाए दी नहीं, तनी दे देते, चेक कर ली तब मशीनिया हम। कौन लाइन यार? अरे यार, जो सिट डाउन वाली रहे। कहाँ फोनवा लगाए यार? हम गड़वारा पावर हाउस लगवाए ही। अरे भाई, हम भैंसी गोरू करारे डॉक्टर बोलते हैं। बे यार, नंबरवा कहाँ से गलत लग जाती? तू डायल के रहा, तो कोनो काम रहा तबे तो फोन के रहा उनके लगे। ना है यार, हम डायल ना किए रहे, छोड़ा इनका बाद में होए, कितना बा पैसवा दा है। अब यार, सुबेरे के पहर आ, जौन मन कहा तौन दई दे, का बताई हम। तो भाई, तुम्हारा ना मन कहता है, देख फिर बाद में ले ले है। चल यार, ठीक है, जाते ही पिलास ले जाते तो है हम। आवत है, लेकर रोकावत, बताई इनका, हेलमेट ना लगाए है। रोक गाड़ी, रोक। हेलमेट कहाँ बा? साहब, अनौछवा तो लपेटे आई साहब हम। तोसे हम हेलमेट पूछे थे, अनौछा बतावत है। दारू पिए है तै मुँह खोल पहले। साहब, पैसा ज्यादा हो गया, अब जिन पियो कहो, आपको मौका दे दे, घरे आवे का। तोका हम दारू पिए के ना बोलावत ही, तो दारू पिए आए? साहब, का बा? हेमू कहाँ जाता है? साहब, यानी एक माई बीमार है, जो पीछे बैठा है। अरे, पीछे तो क्यों ना आया है? कहाँ गए सर, हमको छोड़ के आई साहब? एक काम कर, भाग यहाँ से पहले, भाग जल्दी, भाग यहाँ से। साहब की का मार सकत है? भाग नहीं, भाग। बस जल्दी भाग यहाँ से। मेहर घूमे नैहर भैया हम चली आटा हो, ओकरे हो माई बेचै गाँव गाँव माठा हो। जल्दी जल्दी बनाओ मामा, भूख लागा है यार। बनावत है यार, आटवा सान तो ले देबे, ऊ चाल तो लेबे। कहो, लेकिन तबहिनो देखे तू निकुरी में वही डायडा खजाना ढूंढत रहा है। तो का करी बतावा ता, पछिया बहात यह लोंडिया गया निकुरम ढेर के। हाथ ना धोया है ना? अबे यार, ऐसी नहीं मतलब होत है, मन चंगा तो कठौती में गंगा, अपनी मन साफ रखिए। तू खा फिर, हम जात ही। अरे, अरे, अरे साहेब, कहाँ हमरे रसोई में चला था जुतवा पहिर के? हमका तोरे घरे के तलाशी लेके है। साहेब, कौन घरे मोरे तलाशी लेके है तोका? हमका खबर मिली है कि तोरे घरे में विस्फोटक माल छुपा के रखे है। साहेब, खबर तो एकदम पक्की सुने है, लेकिन वो तो नैहरे के है, अभी आई ना। बस! मेहरारू के बात ना करते ही हम। लागत हमहू गलत घरे में आइए। पता ना कान के यहाँ दाबे सीधा रसोइये में चला आवत है न। आटा गील होइ गए। जल्दी जल्दी साना आटा। मामा, भूखी के मारा रहाइस ना आया भाई, कैसे तरह बनावा तू। का हो बे, हमका देख के चौंकत आता है? तू ऐसन चौंके वाला कामे के या? का भा? तू फिर अंगुरी डारे हा निकुरी में ना? के कहत बे, नाही तो? तो ई कहाँ से लागा है अटवा? हे, ई हमका लागत है यार, ऑक्सीजन तहीं तगड़ा ली ना, तो हमका लागत है उ झूर आटा उड़ गयो होए अंदर। भैया। तुहिन खाब, हम सही सही न खाबे, जा। चाहे खाबे चाहे ना, वैसनो साना के आटा गील होइ गया है मैं। हमका नहीं लागत आज हम पेट भर गए आज हम। चलते हैं महुआ के टोकुआ बना लेब। साहब, छोड़ दे हमका, छोड़ दे। तो दुकान में चोरी कैसे करे यार? साहब, हाथ से। ओकर तो हमको पता है हाथे से करे। तो एक के दुकान में तीन बार चोरी कैसे करे? साहब, तीन बार ना चोरी, हम एक बार करे। का दुई बार हुआँ आलू छीले गए रहे? नहीं साहब, आलू छीले ना करे, मेरा आलू सामान पसंद ना आया, वापस करे करे। वो तोरे घरे पुलिस आए तो आके खेते में भाग के बैठा। साहब, का करी, वहाँ गोलकुआ भाटा चुराया जाता, सीजन से साहब। चल, तो बताई थाने में चल। ले चल, सबको बताई, यहाँ राहरी खेते में बैठ जुआ खेलता है, ले चल थाने में। साहब, आपको हमारे प्रतापगढ़ में नई पोस्टिंग है का? नाही, अपडेट भय त हम डायरेक्ट आइए प्रतापगढ़। साहब, हमसे हाथ मिला ले, आप फायदे में रही हैं। काहे, तू चोरे के लीडर है का? ए, एक बार बिना ना मूड ना खराब के, हम बता देत ही। बाकी सब बिन ली? तू यार, हम अपना खाए बिना हेरत ही तो। कब आया भैकरा तू? होलिया का। आ यार, इतना रास्ता खुला है, कौने कोलिया कहीं आया? कोलिया ना कहत ही, होली का। अच्छा, तो मारत का है यार? तू एकदम तो समझते ना, तोका सुनात ना है। असल में होली का अबीर चला गया कनवा में ना। हाँ। कम सुनात है। ओवर सुनात है। हाँ। बता, बता, हाँ। बैठ गया यार, लेकिन बहुत मीठा है ये। ये मिला रखा है यही हम। चला हमका पहुँचावा। कहाँ? हमरे नैहरे। कहो तह दुनिया जमत ना का? हे, ससुर जी। नहीं, हमरे भौजी का ऑपरेशन से बिटिया भया है ना, वो घर के वहाँ ना, किरण हमरे अकेले यहाँ। तो मतलब रहा किया घर है ना? हाँ। तो हम ही चला जाए यार, गाँव के मनई है यार। विश्वास होए तो भाई। ऐसन मार देम ना, सही हो जाबे। तो का करे जाती हूँ, कौन कमवा है बतावा? अरे हुआँ रहे खोए के वहाँ ना, भैंस गोरू हुआँ कोयर पाती करे खोए के करे। मतलब हम जाए हुआँ ससुराल में भैंस चराई आए? तोहका ना कहते, हमका चला छोड़ दे बस, तोहका भैंस चरावे के नहीं कहते ही हम। हे, देखा हो। अरे तो कोयरो वाला तुहिन चला जाओ करे दोपहर, सोवे हम चला जाब। हक, सारे हरामखोर पे, उल्टा सीधा ना बोला करा यार तू। तोहरे सब जनी जब देखा कुछ न कुछ बहाने रहत का बात ही। केथक बहाना का, कौनो काम परे जाए न जाए का? ऐसे हियाँ काम परत है, कहा था बोलाए ले अपने बहिन में चली आऊँ, ऐसे केहू हियाँ? आए, आए बाटी एको दाएं। कैसे आए? ना आया, आया? का, कब आया, हाँ? बीमार तो रहे, देखे आई हमका। का तोका देखे हम, तू खुदे भले है, का देखे हम? का भले है, बता बतिया है। चला अच्छा पहुँचावा, ढेर के नौटंकी जिन करा। गाड़ी में तेल नहीं ने। चला हम डलाऊ तेल। पैसा है? दे जाए, पहले दे, ठेका से के बताई, मूड बने तब चल पहुँचावे। अब भाई ठेका तो काम जावा उबे, तेलन भरे के हमरे लगे रुपये बा। जाई हम अरे, पहुँचाई जाई। ठेका में अंडा फ्राई खाए जाए गया हुआ। हैं? जाई हम पहुँचाई जाई। जा, चला जा तू, जा। तो सुबह आओ फिर। सुबह ना, तू ही हमेशा टिक जाए हमारी तरफ से। ना है यार। ना है यार। घरा मऊ मारा जा, बताओ तो। हम चलते तैयार हो, जल्दी से आवा, हम जानित ना हमका जाए का है बस। जा, हमार मुँह काला खाती है, जा, जा, हाँ, तैयार हो। तैयार हो, चलते ही आओ। जा। बोकरिए छेड़ी लेके। ई कहबे बोकरिए छेड़ी लेके? तो? बोकरिए से मुँह लेके ना, एका कहा जात की? अच्छा, हो ये यार, कहावत ये उल्टा कह दी थे। हाँ, छेड़ी से बोकरी लेके ना? बस। हाँ। बोकरिए से मुँह लेके एका कहा जात। पगलान है। भाई, भैया वीडियो अच्छा लगा यार, अपने हाथ भैया लगा वीडियो अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर कर दे भाई। आज सबको हंसाई वीडियो यार भाई, हंसी आई है, का करी भाई। Bye bye. आज कान खोल के सुन ले, जिंदगी में कभो आगे से चोरी करे जिन, तोका बताइ देत ही। साहब, हम आपसे माफी मांगत है, हम जिंदगी में कभो आगे चोरी न करब, पीछे से भले कइले। साहब, महाराज, रोवा गड़िया फोड़ा भैया, बहुत सगड़े। भाग।